दिन आए ऐसा कोई। दुबे जी के रूम यही है क्या, लगता है? साला यहाँ पॉल्यूशन बहुत है यार, यहाँ रहने लायक नहीं रहेगा, अपन को साला सूट नहीं कर रहा है। दुबे जी किधर है, दिख नहीं रहे हैं भाई। अरे दुबे जी! ए हौ, अंग्रेजी छाँटत चला आवत हमरे घरा में, जौन बा विदेश उदेश से मनई केउ आई है का भइया, जौन बा है? अरे भाई दुबे जी, क्या हाल है भाई? भाई मेरा तो ठीक है। आप कौन हो भाई? अरे यार, मैं चंदन, आपका पड़ोसी। भूल गया, पहचान नहीं रहे यार दुबे जी? क्या बात कर रहे हैं यार दुबे जी, आप भी यार। पड़ोसी हो तो कहीं गए थे विदेश विदेश क्या? अरे कहाँ जाएंगे महाराज, यहीं सड़ रहे हैं सब। ये सब एरिया देख रहे हो, क्लाइमेट अपने को सूट नहीं कर रहा है। साला कैसा ये माहौल है यहाँ के यार, छोटे गंदे लोग रहते हैं यार, अपने को सूट ना। अपन को तो मालूम, हाई फाई एरिया में सोच रहे हैं चले जाएं यार, जम नहीं रहा अपने को यार। त का अंग्रेजी पेले है, जौन बा है देसी चिरैया मराठी भाषा, जौन बा है चंदन है, तब जौन बा तो सोचा कि सऊदी अऊदी डायरेक्ट आवत का भइया, दुबे से हाल चाल पूछा था जौन बा है। ससुर नाई देसी चिरैया मराठी भाषा छोटे हैं दुबे से जौन बा है। चल मार के जा, आप ये सुते जौन बा है। दुबे जी यार, कैसा बात कर रहे हो यार आप?